नए वीडियोज़ की अपडेट के लिए सब्सक्राइब कीजिए हमारे युवा हिंदुस्तानी चैनल को और जुड़े रहिए हमारे साथ। दोस्तों, आज हम आपका परिचय करवाएंगे एक ऐसी हस्ती से, एक ऐसे साहित्यिक रचनाकार से, जिनका नाम पंडित राजेश कुमार पांडे है, लेकिन पूरा देश उन्हें निर्झर प्रतापगढ़ी के नाम से जानता है, पहचानता है। और यही नहीं, पंडित सोहनलाल द्विवेदी, जो कि हिंदी साहित्य के एक महान हस्ताक्षर हैं, वीर रसावतार पंडित श्याम नारायण पांडे जी, डॉक्टर राम कुमार वर्मा जी और हिंदी गीत काव्य के एक प्रकांड रचनाकार गोपाल दास नीरज जी, जिनकी कविता, जिनकी पंक्तियाँ कि आत्मा के सौंदर्य का शब्द रूप है काव्य, मानव होना भाग्य है, कवि होना सौभाग्य। एक ऐसी ही कवि जो इन रचनाकारों के साथ में बैठकर अपने काव्य पाठ को आकार दिया है काव्य मंचों पर। जी हाँ, निर्झर प्रतापगढ़ी जी, जिनको विभिन्न संस्थाओं ने, विभिन्न संगठनों ने सैकड़ों पुरस्कारों से, सम्मानों से सम्मानित किया है। आदरणीय निर्झर प्रतापगढ़ी जी, आज उन्हीं के साथ हमारे इस युवा हिंदुस्तानी यूट्यूब चैनल में आप आनंद लेंगे कुछ उनके लोकगीतों का। मैं आग्रह करूंगा कि आप उस लोकगीत से शुरुआत कीजिए जो कि आपने सन 1977 में इसकी रचना की थी। और सन मुझे याद आ रहा है कि सन, आपने बताया था कि 1 नवंबर 1979 को आकाशवाणी के तीन प्रमुख केंद्रों से इसका प्रसारण भी किया गया था। और आगे चलकर इस रचना पर आपको पंडित श्रीपति मिश्र जी, जो कि उत्तर प्रदेश के पूर्व मुख्यमंत्री भी रह चुके हैं, उनके द्वारा इस रचना पर खुश होकर सम्मानित किया गया। और वीर रस के प्रकाष्ठ कवि जी के बारे में हमने अभी चर्चा की, पंडित श्याम नारायण पांडे जी, जब उन्होंने इस रचना को सुना, वीर रस के रचनाकार होते हुए भी, एक कठोर दिली होते हुए भी, इस रचना पर चार पंक्तियों के बाद ही उनकी आंखों से आंसू छलक पड़े। मैं आपसे आग्रह करूंगा कि आप उसी रचना को आज हमारे बीच प्रस्तुत करें। दहेज एक अभिशाप पर लिखी गई ये उस समय की रचना आज भी उतना प्रासंगिक है जितना कि उस समय थी। और उस शायद रचना का नाम है हमका बियाहो की बहाउ मोरी माई। आज उसी रचना के साथ आप शुरुआत कीजिए और आगे भी इस सीरीज में बहुत सारी रचनाओं और बहुत सारी कविताओं, बहुत सारे हास्य व्यंग की फुलझड़ियों के साथ हम आपके साथ मौजूद रहेंगे। तब तक के लिए सब्सक्राइब कीजिए हमारे चैनल को। अगर आपको वीडियोज़ हमारे पसंद आ रहे हैं, लाइक कीजिए, कमेंट कीजिए, शेयर कीजिए। मैं युवा हिंदुस्तानी चैनल प्रमुख प्रिय सौरभ जी का हार्दिक अभिनंदन करता हूं, जिन्होंने मुझे यह सुअवसर दिया। जैसा कि इन्होंने अभी चर्चा किया मेरे प्रारंभिक दौर के एक लोकगीत की, एक रचना की, जिसे मैंने वर्ष 1977 में लिखा था। बाल विवाह, दहेज और अशिक्षा से पीड़ित लड़की द्वारा अपनी माँ से उलाहना। माँ से क्या उलाहने देती है बेटी, आज आप देख रहे हैं दहेज के कारण तमाम बेटियों की, तमाम बहुओं की हत्याएं की जा रही हैं, उन्हें फांसी पर लटकने को मजबूर किया जा रहा है, आग से झुलसने को मजबूर किया जा रहा है। ऐसे ही दर्द से पीड़ित एक बिटिया अपनी माँ से किस प्रकार से उलाहन देती है, उलाहना देती है अपनी अवधी बोली में, ये तुकबंदी आप सुनें। लोकगीत पंक्ति है, हमका बियाहू कि बहाऊ मोरी माई, जिसे सबसे पहले मैंने वर्ष 1 नवंबर 1979 को आकाशवाणी के इलाहाबाद केंद्र से पढ़ा था, जिसका प्रसारण पंचायत घर कार्यक्रम में शाम को 6 बजकर 15 मिनट से 6 बजकर 45 मिनट के बीच लगभग इलाहाबाद, वाराणसी और लखनऊ तीनों केंद्रों से एक साथ प्रसारित हुआ था। आइए, अपनी उस रचना को हम आपके सामने प्रस्तुत करते हैं। हमका बियाहू की, हमका बियाहू की बहाऊ मोरी माई, हमका बियाहू की बहाऊ मोरी माई, हमका बियाहू की, हमका बियाहू की बहाऊ मोरी माई, हमका बियाहू की बहाऊ मोरी माई, हमका बियाहू की। सदिया तो कई दिहु मोरी बालपनवा, सदिया तो कई दिहु मोरी बालपनवा, सदिया तो कई दिहु मोरी बालपनवा। अगवा की जिनगी पे नाही धरु ध्यनवा, अगवा की जिनगी पे नाही धरु ध्यनवा। जनमौ के पीरिया, जनमौ के पीरिया भुलाऊ मोरी माई, हमका बियाहू की बहाऊ मोरी माई, हमका बियाहू की। पहिले करती रहू केतना दुलरवा, पहिले करती रहू केतना दुलरवा। होत भिनसार बाँधा मुड़े मा फुलरवा, होत भिनसार बाँधा मुड़े मा फुलरवा। तनिकौ न करवा, तनिकौ न करवा कराऊ मोरी माई, हमका बियाहू की बहाऊ मोरी माई, हमका बियाहू की। सूखे रूखे बिना तरसी एहू कइ न जोगवा, सूखे रूखे बिना तरसी एहू कइ न जोगवा। कहवा करती रहे दूध दही भोगवा, कहवा करती रहे दूध दही भोगवा। मकुनी कइ रोटिया, मकुनी कइ रोटिया पोआऊ मोरी माई, हमका बियाहू की बहाऊ मोरी माई, हमका बियाहू की। मुड़ लसियान बिना तेले अउ सबुनवा, मुड़ लसियान बिना तेले अउ सबुनवा। गोड़वउ मलावई क पाए न रंगनवा, गोड़वउ मलावई क पाए न रंगनवा। फटही लुगरिया, फटही लुगरिया सियाऊ मोरी माई, हमका बियाहू की बहाऊ मोरी माई, हमका बियाहू की। आगे की पंक्ति कहती है, हियठवा कराई के छोड़ायु तू पढ़ैया। बिटिया को ज़्यादा पढ़ाया नहीं जाता है। अठवाँ कराई के छोड़ायु तू पढ़ैया, मिला न अकसवा न रहै दिहु भुइयाँ, मिला न अकसवा न रहै दिहु भुइयाँ। बिचवई म झूलना, बिचवई म झूलना झुलाऊ मोरी माई, हमका बियाहू की बहाऊ मोरी माई, हमका बियाहू की। यही घर बियहू जौने परई न दयजवा, यही घर बियहू जौने परई न दयजवा। कैसे कठोर किहू एतना करजवा, कैसे कठोर किहू एतना करजवा। चिकवा कई बोकरी, चिकवा कई बोकरी बनाऊ मोरी माई, हमका बियाहू की बहाऊ मोरी माई, हमका बियाहू की। जब तोहैं नाहीं रही बिटिया पियारी, जब तोहैं नाहीं रही बिटिया पियारी, धरती परत दिहु काहे नाहीं मारी, धरती परत दिहु काहे नाहीं मारी। काहे अब एतना, काहे अब एतना रोवाऊ मोरी माई, हमका बियाहू की बहाऊ मोरी माई, हमका बियाहू की। जिसे देखें परिवार में दहेज मिलता है, जिसे नहीं मिलता है, दोनों की इज्जत कैसे, तुलना देखें आप। कि मिला बा जेठनिया के दई जा गहनवा, मिला बा जेठनिया के दई जा गहनवा, सासु ससुर करें उनकई बखनवा, सासु ससुर करें उनकई बखनवा। धरा धरा बजरी, धरा धरा बजरी पिसाऊ मोरी माई, हमका बियाहू की बहाऊ मोरी माई, हमका बियाहू की। बड़ी झगड़ैली ताना मारत है ननदिया, बड़ी झगड़ैली ताना मारत है ननदिया। रोज रोज कहीं निर्झर करो दूज सदिया, चलनी म पनिया, चलनी म पनिया भराऊ मोरी माई, हमका बियाहू की बहाऊ मोरी माई, हमका बियाहू की। अंतिम पंक्ति बिटिया पिता के लिए कहती है कि चिट्ठियो के नाही आवा हमरे जबबुआ, चिट्ठियो के नाही आवा हमरे जबबुआ, एस जीव काहे थाही कुआँ यौ तलबुआ, एस जीव काहे थाही कुआँ यौ तलबुआ। बपई से एतना, बपई से एतना बताऊ मोरी माई, हमका बियाहू की बहाऊ मोरी माई, हमका बियाहू की बहाऊ मोरी माई, हमका बियाहू की। जब बिटिया अपनी माँ से उलाहना दे देती है, तो माँ अपनी बिटिया को क्या समझा रही है, माँ क्या अपनी मजबूरी बताती है, इस लोकगीत में आप सुनें। माँ का बिटिया को क्या उत्तर मिलता है। माँ समझाती है, तुहका बियाहे ना, तुहका बियाहे ना बहाए मोरी रनिया, तुहका बियाहे ना बहाए मोरी रनिया, तुहका बियाहे ना। गलती जरूर की है बालेपन सदिया, गलती जरूर की है बालेपन सदिया, बस मा समझवा के नाही बा यजदिया, बस मा समझवा के नाही बा यजदिया। खूनवा तू जाने रहे, खूनवा तू जाने रहे, तोरे बिनु पनिया, तुहका बियाहे ना बहाए मोरी रनिया, तुहका बियाहे। जियरा मा हमरो धधकी रही अगिया, जियरा मा हमरो धधकी रही अगिया, का वो कही बिटिया तोहार इहै भगिया, का वो कही बिटिया तोहार इहै भगिया। आँसुआ गिरई सोची पछिली कहनिया, तोहू का बियाहे ना बहाए मोरी रनिया, तोहू का बियाहे ना। नब तो जिनगिया के हुवई गुजारा, अब तो जिनगिया के हुवई गुजारा। पहिले की बतिया क दिल से बिसारा, पहिले की बतिया क दिल से बिसारा। केहू ना हँसई चला, केहू ना हँसई चला ऐसी चलनिया, तोहू का बियाहे ना बहाए मोरी रनिया, तोहू का बियाहे ना। शिक्षा देती है। सासु ससुर पति देवता के बतिया, सासु ससुर पति देवता के बतिया। कभो ना हकारे जिन मोर फूलमतिया, कभो ना हकारे जिन मोर फूलमतिया। बिगड़ै जो सुनि लिहु, बिगड़ै जो सुनि लिहु ननदी जेठनिया, तोहू का बियाहे ना बहाए मोरी रनिया, तोहू का बियाहे ना। जिनि पटियैती किहु किहु सब कजवा, जिनि पटियैती किहु किहु सब कजवा। सरम लिहाज छोट बड़ कई बिरजवा, सरम लिहाज छोट बड़ कई बिरजवा। निर्झर से पठउब, निर्झर से पठउब परौं का सुथनिया, तोहू का बियाहे ना बहाए मोरी रनिया, तोहू का बियाहे ना। अंतिम दो पंक्ति है कि जिन किहु केहू के चोरियो चुंगुलिया, जिन किहु केहू के चोरियो चुंगुलिया। घरवा के अपने जिन कहू केहू से हलिया, घरवा के अपने जिन कहू केहू से हलिया। हँसिहैं पड़ोसियन, हँसिहैं पड़ोसियन होए बदनामिया, तोहू का बियाहे ना बहाए मोरी रनिया, तोहू का बियाहे ना। एतनी निबतिया जो हमरी निभउबू, एतनी निबतिया जो हमरी निभउबू, दिल से आशीष बहुत सुख पउबू, दिल से आशीष बहुत सुख पउबू। बनि जाबू बिटिया तू, बनि जाबू बिटिया तू पूरी मलकिनिया, तोहू का बियाहे ना बहाए मोरी रनिया, तोहू का बियाहे ना। श्रोताओं, बहुत बहुत धन्यवाद। और इस चैनल के प्रमुख सौरभ हिंदुस्तानी को भी बहुत बहुत धन्यवाद एक बार, जिन्होंने अवसर दिया। और ठीक इसी तरह हम पुनः आगे भी आपको अपनी अन्य कविताओं से भी लाभान्वित करेंगे, आपको लोटपोट करेंगे हास्य कविताओं के माध्यम से, आपको लोकगीतों के माध्यम से रुलाएंगे, सोचने पर मजबूर करेंगे।